का हो बाबू, का तैयार हो यार? आज राखी आई है, बिट्टी घरे आई, मुर्गा उर्गा बने, ये बने। तो हाँ, सज्जने के ससुर हर वक्त ध्यान, ध्यान सारे हुआ। बिट्टी घरे आई, एका ना समझ में आवत बाटे कि उनका कुछ देउ ले जाए, बस ओका दे के मुर्गे मछरी खाए के, हाँ? दई दिहा ना, राखी बांध देही, एक रसगुल्ला खियाई देही, ओकरे बाद 11 रुपये दई दिहा। हाँ बाबू। ससुरे, झबड़ मार सही हो जावे। साल भर में एक बार राखी आवत है, हमार बिटिया दमाद आई हैं, उनका 11 रुपये तक विदाई करत जाबे तुसे। और हैं? का? देखा, जब तक हम जियत ही, हम जवन चाहब, उहे दे जाए हमरे बिटिया दमादे। हम जब मर मुराई जाबे, तब तोहार तक राज आए, जवन मन कहे तवन देहा, ठीक है? आ चला गत्ते से बाजारे नहा धो ले जा, चला कपड़ा लत्ता खरीद लेके आओ ओका। आ मुर्गा मछरी शाम के बने, कई जने आवे, कई जने ना आवे, वही हिसाब से लेके बनवा जाए, ठीक है? शाम के बने? हाँ, अगर अबे खरीद के धई देबा सड़े छिनार। नहीं सड़े ना, हम कहे लई आए के बढ़िया पर फ्रिज में धई देई। हाँ। अरे चला फ्रिज से तू तेले पहले जा, कपड़ा तो पहन के चला बाजारे। चला, ठीक है। चल। ले भैया। कै रुपये भैया? भैया, 100 रुपये है। 100 रुपये रहबो करे भैया, हना ला पकड़ा। चलो ठीक है। का तै दुकानदार? हाँ, बोला। तू ना जाता का रखी बनवाई अपन मेहरारू लिया के? देखा भाई, हियाँ बतिया उतिया जिन, बहुत चोर हैं, तोहार मिठाई चुराई ले, यहीं लपट देवे हैं। अरे राजू, हमरे हाथों से चुराई ले? अरे भाई, जितना देर से बतियाता है ना, उतना देर में तोहार मिठाई चोरी होई होए। अरे ऐसे कैसे कि हमरे हाथ में चुराई ले मिठाई, हमरे हाथ में बा। देखा, देखा, कहा रहे मिठाई चोरी हुई है ना, लेकिन हमारे बात माने ना। एक काम करा, जा निकल घरे, जा, जा। दुकानदार भाई साहब, हियाँ तोहरे से अलावा और केहू हइये ना, के चोराए? से काम कर, हमका आधा किलो मिठाई दूसर दा। मिठाई तो देब, लेकिन ला पैसा दे, देब मिठाई। अरे भाई, तोहरे खिए चोरी भे, फिर पैसा लेबे? अरे का हम चोराई ही? कहा त जा चला घरे, कहा त राखी कब बंधवाई जावा, कब हेन तेन बता दा दुनियादारी। चोरी तो होई गई मिठाई। तब देबे ना यार? नाही देब ना, देब तब, लेकिन पैसा लाओ तब देब। पैसा तो ना आई है। तब निकल ला घरे, जा निकल ला, आज राखी है, हमका और काम देखे के बाटे, ठीक है? जा। ए, सरवा का बताई, 125 रुपये रही, आधा किलो मिठाई ले रहे, मिठाई चोरी होइ गई, अब मेहरारू का अब हम बताऊ। बतावा, हम कस तैयार होई खड़ी ही। अबे ये बहुरबन के मिठाई लइके सबेरे निकरा एहन, बतावा, घामो आवत बाटे, बहे हम घामे में जाबे, बतावा, इनका समझ में आवत बा कि नाहीं कुछ? ये मिठाई लेके ना बहुरन आई हन, आ जाए तब इनका बताई थी। कब से हम तैयार होके इनका इंतजार न करता ही, लखत ही कि आ जाए, अब चली। या, आई हन बहिकी। अब आई की याद आई है? अब आई तोका याद आई, सबेरन गया तू मिठाई ले आवाई? हमन मिठाई चली। कहाँ मिठाई आई बे? केस कहाँ मिठाई आई बे? का करे गया तू? के भेजे रहे तोका बजरिया में? मिठाई ले भेजे रहे ना, का करा? मिठाइया लेहे रे, का बताई हम, बताऊ तो नाई बनत है अब सरवा। केहू विश्वास ही न करे, का बताई हम। का भवा, का बतावा पहिले। मिठाइया लेहे है, दुकनिया वाले से पूछे लागे, "का भैया तू न जाबा राखी बनवावे अपने मेहरारू के लियाई के?" हाँ, तब? ऊ कहे, "भैया, यहीं खड़ा होके बतिया जन, ये बहुत चोरी होत है। तोहार मिठाइया चोराई ले।" हम कहे, "राजू, हमरे हथवा से के चोराई ले?" इतने में हाथ उठावत ही, देखत ही, वही पन्नी जौन फंदा होत, वही हाथे में बा, मिठाई गायब होई गी रही। हे देखा, हमका बहाना बट्टी जिन पढ़ावा, जल्दी से मिठाई लेके हमका दा। ले, ये बतिया तोका बतावा तो तू मनबू ना, मिठाई चोरी होई गी भाई। अरे भगवान, तोरे हथवा में से कैसे चोरी होई गी? बतावा, हाथे में से कै मिठाई लेके चला गा? उहे तो हम खुदे ही नहीं समझ पावत है, हमरे हथवा में से कैसे लेके चला गवा। हे देखा, हमका ढेर कानून जिन बतावा, तू मिठाई दे देहा केहू के, आ हमसे ये कलबाजी देखावता है, मिठाई लाइके दा। नहीं मेहरारू, कसम से कहा दे, हमार विश्वास करा, हम केहू के नाई दे मिठाई, मिठाई हमरे हाथे से चोरी होई गई। बताओ, हम सबेरे न तैयार अपने भैया के जाए बिदे, आ ये मिठाई चोरवाए के आई हन, तू चोरवाए के ना आई है, तू की चोरवाए के आई है? बता, चोरवाए के आई है? चोरवाए के आई है? बतावा, सबेरे न बैग टांगे रहे, हमार कंधा पिराई लग, अब आवे लेके जाई, अब आवे लेके जाई मिठाई नइहरे, आ ये मिठाई गंवाए के आई हन। हम खुदे खुशी भरे एक मिठाई लेके आवत है, मेहरारू के लियाई चलब ससुरारी, हुआँ चलब, मुर्गा सुर्गा बने, रोज खाए पिए के मिले, लेकिन का बताई, अब मिठाई चोरी होई गी, टेंशन के मारी हम ना आई पावत रहे। हे भगवान, हम कैसे जाई नइहरे? हमार दुनो भाई हमका इंतजार करत होई कि हमार दीदी आवत है, हमका राखी बांधे। हमार बबुओ इंतजार करत होई कि हमार बिट्टी आए, मिठाई उठाई लेके आए, पानी उनी पियब। बताओ, हम कैसे छुच्छे हाथे जाई? हमर कुछ समझे नाई आवत बाटे। ये तो गंवाई के चला आएन, जौन पैसे कौड़ी दे रहे मिठाई उठाई। अच्छा, बताओ, रखिए ले है, उहो गंवाई दे है? रखिए ना ले है। अरे भगवान, अब हम का करी, कुछ समझ नाई आवत हमरे। हाँ, आज हमार बिट्टू राखी बान्है है, चलती उसे फोन कइके कहि देबइ, बिट्टी जौन जौन अपने तै लेहे होए, उहे हमहू के लइ लेहे। आ जब हम नैहर से विदाई पाउब, तो ओकर तोर खर्चे बर्चे दइ देब, जितना खर्चा के होबे। हाँ, फोन कइ लेई। रखियो मंगाइ लूहू। हाँ, मंगा लेब। तू चुप्पे रहा बस, तू बोलबा जिन करा हमसे। अरे, हमरे दीदी फोन करे हैं। हेलो बिट्टी। हाँ दीदी, नमस्ते। रखिया बान्हे आवत हऊ बाबू खियाँ? हाँ, आवत रहे बिट्टी, का बताई तोका हम, पैसे वैसे के व्यवस्था ना होइ पावत है। एक काम कर। हाँ। जवन जवन ते अपने के लेहे ना, उहे उहे महूँ के ले ले, रखिया और मिठाइया। ठीक है दीदी, हम कह देते लेते अइहीं वो। और एक बात, पैसे के टेंशन जिन लू, बाबू विदाई देब देइहीं, हम भाई होइए, तोका हम पैसे से दे देब, ठीक है? ठीक बा दीदी, ठीक बा। चल ठीक है, रखा दे, आवत है। ठीक है, रखा। बस, एक काम करा, बैठे, धीरे धीरे चलत रही। हम तो सोचे रहे अब कि नहीं चलब राखी बन्हवावे, लेकिन चलत ही। तू चाहे जवन करावा। बन्हवाई लियत रहे जा। हाँ, चला। हे, सुनत है हो? अब का हुआ है? उ कहत ही, हमरे दीदी फोन करे रही ना, मिठाइयो नौ खीसो लइले हैं। के सोंगा खाए लइले मिठाई के? अरे उनकरे पैसा ना आइए है। केकरे पैसा ना आइए है? हमरे। पैसा ना आइए, जिन जा, ठीक है। किस ना जाएंगे बतावा ता, तू लाई ना सकता एक पाऊ मिठाई उनके खातिर? काहे हम लइके आई? उनकर भतार ना कमात बाटे? कमात होइहैं, ना कमात होइहैं, कभी कभी केहू पैसा ना रहता है, तो एक पाव लाई देबे का तू घट जाबे, तोहर पैसो चुक जाए। इतना मनई गिरे दिन आई बाटे कि 100 रुपये लगे ना रहता है। लउबा कि ना लउबा, अब का बताई तू? लउबा के ना लउबा, लउबा के ना लउबा। ये चिल्ला तू बस। हाँ, तो चिल्ला भैया ना लउबा। राखी बान्हई वो जाती हैं, बनौनी हो, पहीं पैसे पहीं तोका दे देही। सुना, दीदी मेरे कही नहीं कि जौन तू अपना के लेबू, उहे हमहू के लेते आऊ। जब बाबू विदाई देइहैं, उही तोहार पैसा दे देबे। ठीक है, जाते आधा किलो बतासा लेब, हाँ। उनमें का पौको कह दे बस दो जगह। ठीक है, उहे लेते आवा। ठीक है, उहे लेते आवा। का जनी कैसे कैसे साढ़ू भाई मिल गए बाटन। हम तो गरीब रहबे करे, साढ़ुओ भाई गरीब मिल गए हैं ना। इतना हल्ला मचावत है, जाबक ना जाबक? जात है। हाँ, जा फिर। सुनते है रे, आओ चल। हे सुना, ओ रखी का हम भुलाई रहे हैं, रखी ले आइए, हाँ? हाँ, लीन बाड़ी दूर तो का, दूर सड़ुआइन के। लीन, हाँ? हाँ, और बतासवा एक पौवे मेहन, एक पौवे मेहन बाटे। अच्छा, अच्छा। हाँ, लीन तहाँ रखी हो। या जेबो में लीन बाटी। अरे हमार करेजा, बिना कहे जना तू रखी लेता आया, हम तो भुलाइ गई रहे हैं। हाँ, चला ठीक है, ये तो बगदावा दिन ठीक है, चला चो मार के। चला। भुलाइ गई रहे हैं। बैठिया। बैठ, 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 बैठ। चला। बड़ी घाम है। देखे, देखे, बैठी रहो, बैठी रहो। अरे, मुरे माँ जवान रास्ता बाटे, बैठी रहे। अरे, अरे, अरे। तोहरे बाबू घर यहाँ रहा है, बहुत जानते हैं यहाँ रहा है। ये इतना पावर चक्का है, ये तू हाथ में बैठ गई बाटू, जाने झाली में। कहीं जाता है, ये खबर बाबू कहते गाड़ी दे दे, लेकिन दे नहीं सकत नहीं गाड़ी। तो का हाथी दिखा दे है, पावर के पावर के हाथी बना देते हमके। हाथी बना दे, कह के तो गाड़ी देवाई दे। हाँ, गाड़ी देवाई दे, कुल बाबू करी तो तू का करबे? हाँ, का करबे, कुल हम करबे ने। निकाल दे। छिनारी के बैठे। बैठे भैया। चला। ढंग से बैठी रहो। हाँ, बैठी है। कुल साड़ी में मेरे माटी उटी लगा दीने हैं, ढंग से बैठी रहो। चलाओ, सहूर भैया नहीं है तोरे। हाँ, यार, तू ही चलावा। हम का चलाऊ भाई? या देखा। आराम से ले चला। इहूँ कुल पानी भरा बाटे, बैठी रहो बढ़िया से। हाँ, बैठी। हे देख रे। हाँ। इतना तेज घाम लागत बाटे। हाँ, हाँ, घाम तो लागत बा। और अबे तोर नैहर का जनी केतना दूर बाटे। हमरे लग बाटे थकाई। चलत ही देखा पहिले मैपे से कौनो शॉर्टकट रास्ता। शॉर्टकट रास्ता? हाँ। देखा। यह देखा। का बा? अब हियाँ से 12 किलोमीटर बाटे तोहार नैहर। 12 किलोमीटर? हाँ। और शॉर्टकट वाला देखे, शॉर्टकट वाला सही बाटे। कितना है वो? 2 किलोमीटर बाटे। तब यही सही है शॉर्टकट वाला। ये ऐसे चले के है। ऐसे चले के है कि? हाँ, रुक जा। रच के भले कष्ट झेले के पड़े, हाँ। लेकिन हल्दी पहुँचे। पकड़ रच के पहिले, साइकिल यहीं धई दे। एक काम करा। पकड़। ताला मार दा, ताला। दे हमको मोबाइल दे। ला। झोला दे। ला। एक काम कर। हाँ? चप्पल उप्पल ही निकाल देत बाटी, तहूँ ही निकाल दे ही। अच्छा, ठीक है। क्यों लइत मजा चप्पल हमार? अरे, चप्पलवा के लइ जाए, पगला ये का? ठीक है, अब वैसे चल खेते में के। अब वैसे सीधे। रुका, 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 रुका। ए भगवान, के हेचुआ में हेचुआ में। हल्दी होइ जाए ना जल्दी से। बस चल, चल, सीधे चल। ज्यादा दूर ना रहि गए बाटे, बस 1.5 किलोमीटर बाटे बस। गिरी ना हम पनिये में। कैसे गिरबे? तब पकड़े रहे सही से। हाँ, चला, चल ऐसे सीधे ही। ज्यादा दूर ना रहि गए बाटे, बस ये पहुँचे वाला है। हम नैहरे जाते, कहाँ जाते, मेरे खुद नहीं समझ में आवत। अरे चल, नैहरे जाते हैं, नैहरे जाते हैं। अरे मोरे मायू, ए रुका, धसी जाते ही। अरे यार, बुड़ी ना जाबे में। हे, किस खड़ा हुई है? रुक, देखा तो अहिन सीधे चला क्या, चल। सीधा ना, एक ही चला, एक ही। के की? ई रास्ता ठीक है। एक ही? हाँ। एक ही 25 किलोमीटर दूर बाटे देखत है। 25 किलोमीटर है? और के घूम घूम के तब उसे इतना होई पड़े। आप लोग कहा 12 किलोमीटर है, 25 किलोमीटर हो गया? तो एक ही घुमान पड़ा था ना। ऐसे चल, 1.5 किलोमीटर बाटे बस। आओ। अरे, अरे। अब का देखात बा? करे जा। हाँ? बस पहुँच गई बाटी, 1 किलोमीटर और बचे बाटे बस। ऐसे सीधे चला पनिया में के, वहाँ पर है ये है। पनिया में के? हाँ। अरे तो तुम भीग उग जाबो, ऐसे देखता लथर पथर गई यही। अब भीज गवई ये हो, अब है फेर लौटबू बहुत दूर जाए पड़े, तब ले खोजे भियान। ऐसे सीधे निकला, पहुँच जाऊँ वहाँ पार। चला। चलो ठीक है। आवा। आओ जल्दी से। रुक जा। देखे, आराम से हिले, ठीक है? ठीक है, हमरा डर लागत है। हाँ, आओ। डेरा जिन, हम बाटी नहीं है। हाँ, वैसे सीधे चल। ए, ए, रुक, रच के। ये अपन बैगी टांग दे। टांग, टांग, टांग ले। रुक जा, रुक जा, रुक जा। मोबाइल, हाँ, चला। चलाओ। हमार साड़ियो फंसता है। चलो, सीधे चलो, क्या सीधे चलो, एकदम ऐसे सीधे एकदम। बूड़ब तो नहीं मैं। अरे बुड़बे न, इतना पानी यहाँ है, आओ सीधे। आओ सीधे। ऐसे चला, ऐसे, एमो, एमो चला, एमो, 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 एमो। अरे, बुड़ी जाती हूँ। आराम से, आराम से। अरे मम्मी। बस, बस, पहुँचे ही वाला है, पहुँचे ही वाला है। सीधे चला, सीधे चला, सीधे चला, सीधे एकदम। एकदम सीधे। आउ, आउ, काहे रोवत है पगली, हम बाटी में? बस रख दे रहे हैं, तेरा हइये रख दूरी। आउ, आउ, बस ये पहुँच गया, आउ, आउ। रुको, आराम से चला। आराम से चला तो बाटी। आ जल्दी से। बस पहुँच गए, चल। हाँ, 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 वही जान में जान आई रच के। करे जा। हाँ? ऐसी बढ़िया शॉर्टकट रास्ता कोनो हो ही नहीं सकता है। राखी बान्हू, एक लौटा में फिर चल जाई छे नहीं। हम एक ही नहीं आउब अब की। तो यही चला जल्दी होए। हम जल्दी उल्दी ना देखो, हम 2 घंटा लेट पहुँचब चले, लेकिन हम एक ही पानी में नहीं आउब। साइकिल ये तो बाटे वहीं। हाँ, हम फिर वापस लौट के चली जाब, ले लेबे। यही चला के हबड़े। हे, रुका। हाँ? ई बतासवा को कहाँ गई ना, हाँ? बतासवा? हे भगवान, कौन नाश कर गया तू? उठाई नहीं सकत रहा, हाँ? तो का, हाँ, हाँ, हम का जानेन गलाए है, हमका का पता बटसो गल जाए। नहीं, तोका पता थोड़ी है कि गले वाली चीज गले ना। गलती हो करेजा। गलती हो, चलो तो हम बताई, चला। अरे तो का हम जाने? चला, चला, निकला पहले बाहर। ए भगवान हो, आवा। अरे मोरे माई रे, देखे, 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 गिरे जिन, गिरे जिन, सरका तू रुक जे, रुक जे। अब हमने पकड़ा। रुक जे। आओ, देखे ध्यान से आए। आओ। भगवती गाड़ू, अगर हम नैहरे न पहुँची होइत ना, हम ऐसे लौट जाइत अपने घरे, मारे कुल नाश कइ दिहा। शॉर्टकट रास्ता देखत रहेन हम, मैप देखत कि चलत रहेन कि मैप जौन बड़ी शॉर्टकट पहुँच जाबे। पहुँच गए तो शॉर्टकट में। पहुँच गए, मारे नाश कइ दिहा, बकसवा भिगोइ दिहा। हमार तो भिगोबे करा, हमरा दीदी वाला कुल नाश कइ दिहा, गलाई धइ दिहा। का हम जानन भिगोए का? जान, जान भिगोए का। मारा कुल नाश कइ दिहा। अब चली बाबू से पैसा मांगी, तब मिठाई मंगाई अपनो खातिर और दीदी खातिर मंगाई, तब उधन के राखी बानी हम। चला, ऐसे सीधे दिखावत बाटे। एक ही दिखावत है? हाँ। पक्का सही से चलिया भाई? हाँ, सीधे दिखावत बाटे। चला फिर। चला। भगवती गाड़ू दिमागदार बनत रहे ना, शॉर्टकट लिया आवत रहे नदी नदी घुमाई घुमाई के। करेजा, बस खाली 500 मीटर और दिखावत बाटे, बस जल्दी चला। बस? हाँ। अब पहुँच जाबे ना? हाँ। ए करेजा। हाँ? वाह देखा, अबे तोहरे जीजा, तोहरे दीदी पीछे न बाटे न। हे, हे, रोकावा ना दीदी हन के रे, रोकावा। ए साढ़ू भाई, ए सढ़ुआइन, हमहू से बाटी गया। आवा। आइ गे, आइ गे। ओ साढ़ू भाई। हाँ, साढ़ू भाई, राम राम। गोड़ लागी जीजा। खुश रहा, खुश रहा। दीदी, गोड़ लागी। बिट्टी, हाँ? दे हमार सामान, हम अपने बैग में धइ ले। ना मैं चले के बाद कहीं जमाना अपने बहनी से मांग के सामान लेत बा। दे हमार मिठाई। का देई? अरे वो मैं मिठाई रखिए दे। अरे सुना पहिले बतिया हमारे, भगवती गाड़ू जौन तोहरे हन बहनोई। का भा? शॉर्टकट देखत की रास्ता आवत रहन मैप पे। हमका लइगन झपाक से तालाब में कुदाई देन, इतना पानी में। कुल उहिम गलाई के आई है, देखा आई है कुछ बा, पहिले देख लिया। अरे का ले रहे जवन गल के? बतासा ले रहे। का यार साढ़ू भाई इतना गिरा दिन आई के बाटे यार, बतासा ले चलत रहा यार, राखी बान्हा यार। यार हम तो भाई जिन बोलवाऊ भाई, हम तो कुछ ले जाते रहो, तू का ले जाता है? हाँ? का उनका दोस्त है, तो आपन देखत है, तालाब में कुदा दिने, भिगो दिने, कुल गल के बा। काहे जो कहत बाटे बतासा ले जाता है? अरे यार, कम से कम हम ले के रहे मिठाई, लेकिन हमार मिठाई चोरी होइ गई। तू तो बतासा ले चलता है, अपना बेइज्जती करौता, हमरा बेइज्जती करौता। जौन हमें लगे रहा तो ले जाते हैं। कहाँ लग जाते हैं? गलाते हैं? गाड़ी और का करी अब? जीजा, सीधे रास्ता से आवे के चाही, का के तलबो में कूदे के रहा है। अरे, इतना गर्मी पड़त बाटे, पूरा पसीने के मारे के पूरा हालत खराब होइ गया है। हाँ, तो नहा चली ना, ये सोचा है दुनिया ने। असल में शॉर्टकट देखे, 2 किलोमीटर बचा रहा। हे दीदी, हमार कौन गलती है, जौन हमार दोष देता हूँ? कुल गलती इनका रहा है। अब हमारा टेंशन बनी बा, काव लेके जाब नैहरे हम, काव भैयन के राखी बान्हब। ए दीदी, हम अपने इनसे परेशान है और कुछ नहीं। अब उनका जिन डांटा, जिन नहीं कुछ बोला। हमार बात माना ना, चलता ही ना, बाबू से ना पैसा मांग के, तब मुही मिठाई उठाई मंगाए के ना, तब रखियो धन बांध दिए होए। ये ठीक है रे। हाँ। हाँ, ये ठीक है रे। ये चाहता ही तू। का साढ़ू भाई? हाँ, साढ़ू भाई। आवा, चला, हाँ, फिर साढ़ू भाई। चला। अब साइकिल तुसे पैदल ही आवत है, हाँ? हाँ, तो तालाबे में कुदा के ले, का तालाब में साइकिल ये लेके आऊ भाई? जब जाई तोरे बाबू मिठाइया ले आवा, वैसे कह दू, 1.5 किलो मुर्गवा ले आई, का साढ़ू भाई? हाँ, साढ़ू भाई। तोहार मुँह नहीं देखा, मुर्गा खाए ले की? ये बता भाई, जवना मिठाई राखी, वो चोरवा लेन मिठाई, ये जवना है तालाबे कुल बोर चला आई है। अपन अपन सहूर देखता ही नहीं है, दूसरा जन बड़ी मिठाई और अरे, तो का जान जान बोरे है? अच्छा, मर चल, अच्छा, बकवास जिन करा। साढ़ू भाई, जल्दी जल्दी चला, बरसात जान लो होत बाटे, हम भीज के बाटे जड़ात ही। घाम हमारा सरवा। हाँ। साढ़ू भाई, छोड़ दे, कहते हम पहले देखे हैं। साढ़ू भाई, छोड़, हम देखे हैं। हम देखे, साढ़ू भाई। साढ़ू भाई, हम देखे, कहते ना। बहुत बुरा हो गया, साढ़ू भाई, मिठाई पहले हम देखे, हम ले जा। पूरा हो गया, चले साढ़ू भाई, लेकिन मिठाई हम ले जा, बस। मार दे। हमहू मार दे। मार दे। हमहू मार दे। छेना जब हम पहिले देखे, काहे की हाथ लगाए दे? पक्का हम देखे, ठीक है। देख ला, देख ला, मार देब इनका, हम बता देत बाटी। केथा बे लड़ाइया के है यहाँ? ई छेना हम देखे बाटी, एका हम लई चलब, तो ये अपने भाई के राखी बनबे, तोर कोच बने, ई बाहर बिट्टे छेना लई जाए राखी बान्हई। हम कहाँ छेना मिठाई राखी ना बान्हब अपने भाई के। तू बान्हा चाहे जिन बान्हा, हमार मेहरारू बान्हे बस। हम ना बान्हब ना, बताए ना कि बान्हब ना। कैसे ना बनबे रे? भूत की है बात, देखत हक ना देखत हक। भूते के माय को। देखा, तुम मार के हमार बात सुनत जा। भूत ऊत कुछ होते ही होते ही नाय। ई सब लड़की उड़की के पकड़त है, लौंडा उंडा के नाय पकड़ता है। ये धन ना 15 दिन तक बान्हा रहत है, 15 दिन बाद उभार करत है, उहो लड़की के, लौंडा के नाय, समझू कि नहीं? ऐसे? तब तो ठीक, ठीक बाटे। का ठीक बाटे? और देखा ना कितना मिठाई है। छठ हो रहा है। छठ आया, तब तीन ही दीदी के दे, तीन ही हमके दे। हाँ। चला, बांटा जल्दी से, बांटा, पानी आवत है, जल्दी बांटा। पकड़ा, पन्नी पकड़ा। तू से बांट के लग चला जल्दी, हम अपन साइकिल ले आई। ठीक है। ठीक? बहुत तेज पानी आई, बहुत तेज आई। निकरा, चलो, निकरा। आओ, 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 चलो। हे सुनता है? का भा? अरे के तू सब चलत रहा, हम आवत रही 1 मिनट में। हाँ, वहीं जात है। अरे तोका हर चीज बताई जाए चाही। अरे साढ़ू भाई, हम जानते कहाँ जाते हैं, जा ले, जा, जा। बाबू। का रे? सबके बहिन बिट्टी आए के राखी बांध बांध चली जात ही ने, आपन बहिन बिट्टी कब आई? अगली साल तक इतनी टाइम तक आए बांध चली गई रही ने। ससुर, तोहका देखात ना, ससुर पानी बरसत बाटे, हैं? अरे कतौ रुकी होइहैं, पानी बंद है तब अइहैं। अब पिछले साल एकदम बढ़िया घाम करे रहा, समय पहुँच गई रही है। हाँ, हाँ। हाँ बाबू, सही कहते हैं। तब की घाम रहा, अब की पानी बरसत बाटे। हाँ। तब लेट होता है लागत बा। हाँ, नहीं, या आवत होई, सबर करा। हाँ। कितना देर सबर करवाए भाई? अरे भगवान, तोहरे एक दाई के समझ में ना होते का? थोड़ा बैठे रहा, कायदे से माने कि नहीं? सवेरे बैठे बैठे कपड़ा उपड़ा पहिन के मार सबे प्रिया लिया। पिछवाड़ा बतावत है, बैठा रहा भाई। अरे तो थोड़ा इधर उधर घूम टहर ले, का जरूरी है कहीं के जगह बैठा रहे, देरी आके? हाँ, चली घूम टहर ले भाई आज के। गंदा उंदा हो जाए कपड़ा तो। अरे रच जा, गोरो सोरो पानी ओनी पियाई दे, कोरो डाल दे रच के। आज राखी आय, आज कौनो काम ना करबे, बताई भी आज साफ, आज करत तू। ए ससुर, देख, कब से परेशान रहे ना, अब आया ये हमारे बिटिया दमाद। ससुर, चला, कुर्सी तुर्सी खटिया निकाला, उनका पानी उनी व्यवस्था करा। बाबू, अरे, अरे, खुश रहा, खुश रहा, बिटिया, खुश रहा, खुश रहा। ए, बटुआ, रुक, रुक, छोड़, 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 चादर पहले तई। तई तो धने जब पानी के इंतजाम कर, हम बिछावत है, ठीक है? ठीक है बाबू, हम पानी उनी लेके आवत हैं। ठीक है, जा। हे बाबू, पानी उनी जिन मंगावा, देखत हम तो एकदम भीज गए डगरे में। अब राखी बांध लेबै, नहाए धोए लेबै, तब खाना और पानी पियब। चला ठीक है, इहो सही है। ए ससुरे दुनू मिली पगलान है, कब बिट्टी आई ना, बिट्टी रे आई ना। चल रे, बैठ। ए भाई, चल बैठ, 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 जल्दी बैठ। ए भाई, बैठ जी, जा टाटी लेके आओ पहले तई। ठीक है। अरे रसगुल्ला जल्दी से खियाओ दीदी। हम आओ दीदी, रसगुल्ला खियाओ जल्दी। हाँ, हाँ, खियावत ही। ससुर एक छटपटाता है रसगुल्ला बिद्या कि जैसे आधा घंटा ना मिले तोहार जीव निकल जाए। करे ससुर रखिया बान्हे रसगुल्ला खियोबे करी। हाँ, हाँ, बंद कर देते। ससुर नहीं के। ले भैया। अरे मोरी माई हो, जस गनगुतैया मिठाई खान त दे तो पगलाइ गए। अरे हम तो लाली लिपस्टिक कुल लइले है, जहाँ हम लगाब तहाँ हम बुता जाबे। काम करी, चुप्पे से कुल निकर बाहर जाई। बताओ के है तई? अरे। हे मारो! छोड़! छोड़ एक दूसरे के! ये राम हो, का होई हमरे बेटौनन का? हमरे बेटौनन मिठाइया खाली मार, का होई के भगवान? अरे छोड़ रे! कि भुतही मिठाई जिन ले चला, लेकिन तू सब हमार बात में माने नाहीं। देखा हमार भाई बीमार हो गया ना, कहा लवंडा भूत नाहीं पकड़त, सिर्फ बिटिहनी भूत पकड़त है। अब बतावा, अब कैसे ठीक होई हो ना? हाँ दीदी, हमहू कहत रहे, हे भगवान बाटे, कहेन कुछ ना होए, कुछ ना होए। ए बिट्टी, रुक, रुक, रुक। कैसे भुतही मिठाई? हमका कुछ समझ में नहीं आया, बताओ ते, का बात है? बाबू, बात ऐसे ना है। तू जिन बताओ, हम बतावत है। बाबू, बात ऐसे ना है, इनका भेजे रहा सवेरे मिठाई लावे बिदे, मिठाई इनका चोरी होइ गए, तो हमके का करे, तब इनके लगे फोन करे, हमके बिट्टी जौन जौन तू लइ आवत, हम ले आऊ, ते हमरे बिदे बतासा लइके आइन। ए जवन बाटे ने, एक जने, ए जवन मोबाइल में टिप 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 गूगल उगल ना चलता है, हाँ। ओकर रास्ता पूछ के शॉर्टकट रास्ता आवत रहे, कूद परेन तारा में, आ कूद गए बतासा गल। ओकर बाद फिर डगरन सजने आवत रही, तो वही भूत कीन रहा। मिठाई चढ़ाई रही, कहन ले चला अपने भाई के बांध दा, भूत उत ना पकड़े। हम इनके बाते में आ गए, आ देखा था खाए खाए कैसे बहन मार भाई, सब एनहिन दू जने कारदासना है, एनहिन दू जने के। बाबू कहा है ना, कहा 15 दिन तक बांधा रहा, कुछ न होए इनका सब। ए लवंडा, कहा भूत पकड़त है, देख कान कैसे पकड़े ले है। बताओ तू दुनिया ये साइड में हो जा, पहले बता। ए बाबू, अरे बाबू, पहले साइड में। बाबू, इनके चक्कर में, पहले जब तोहरे सही एक फूटी कौड़ी ना रही है, तो का चला आया राखी बनावे? हैं? का चला आया? चक्कर में। तो सोचा चले ससुरारी और राखी बनाओ, 1000-1500 में विदाई मिलबे करे। हैं? बाबू, हम रोकत रहे। मिले खाएगा। एक काम कर, जा, निकल, निकल, जा। ए, लाठी ले, लाठी ले, तो लाठी ले। लाठी ले, हम भाग लेता है। कहाँ, कहाँ शादी के फंस गया, निकम्मा लड़का पाई गए हम। बतावा, हमार लड़किया का तो ये हो गया। चल, ये बच्चा पूछ रहा है। चल, चल, चल। चल, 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 बेटे, पहले उठा लगे। चल, चल, लेके, चल, घुस, चलाओ पहले। तो भैया रे नमस्कार, कैसन लगी वीडियो आप सबके? अगर वीडियो अच्छी लाग हो तो भैया लाइक कर दे जाए, प्यारा से कमेंट कर दे जाए, चैनल पर जे जे नया हो जाए चैनल को सब्सक्राइब कर ले जाए। और आप सबके रक्षाबंधन के ढेर सारी शुभकामनाएं एडवांस में। जब बहुत दिन पहले तो ना है, लेकिन जे दिन पहले देखा था गया, रक्षाबंधन की ढेर सारी शुभकामनाएं आप सबके। और भैया वीडियो में बहुत ज़्यादा हमसे मेहनत करे, पनिये बरसत रहा, भीज भीज जान ला, कैमरा रिस्क पर रहा, गिम्बल रिस्क पर रहा, रिकॉर्डर रिस्क पर रहा, सब कुछ रिस्क पर रहा। भीज भीज सीन करे, ओकरे बाद इनकर और निरहू के सीन, तारा वाला सीन कैसन लगा, एका जरूर बताए दे जाए भैया। मोटू और गोधन कैमरा मार रहे हैं तारा के अंदर, मेहनत बहुत करे ने सबे, लेकिन मजा आई गया। तो बस आप सब ऐसे अपन प्यार और आशीर्वाद बरसाए रहा जा। हर हर महादेव, जय हिंद, जय भारत। जय हिंद, जय भारत।